कहो ननद रानी, भला इतने दिन बाद कैसे आए? बतावा, बड़की जिज्जी के सौरी बियौरी सब पार होई गए। आए, आ तू जौन है इतना दिन बाद आयो। बतावा, यह जाड़े में जौन है बड़की जिज्जी अकेले सब आपन झेली है, संदेशा तुमका भेजे रही, लेकिन तू ना आओ, बहाना कइ दिहू। ऐसे नाय जाने रहे हो ननद रानी। अरे दखिनहा भौजी, ऐसन कोनो बात ना है ना। का करी, लड़कवन के पेपर चलत रहा, जानती नहीं यहाँ कि जौन है सूरत से 3 दिन के रास्ता पड़ जात है, अब टाइम लाग जात है और लड़कवन के पेपर होता है, यही नाते देखत यहाँ लड़कवन के लइके आऊ ना है। आ भौजी के गेदहरवे कितना सुंदर सुंदर है, गोलू मटोलू एक भौजिन पे गा हाँ सब। हाँ, सही कहतिया हो ननद रानी। भौजिन पे तो गवा है हम, बड़का जिज्जिन हमार इतनी सुंदर, यहाँ देखतिया गोलू मटोलू है, इतनी उम्र होई गई, लेकिन देखा इनके चेहरा के जौन है चमक ना है, इनके चेहरा पे पूरा ग्लो बरकरार बना रहत है। ठंडी उंडी में देखतिया हम सभे पता ना कैसे रूखा रूखा हाथ गोड़ होई जात है, लेकिन हमरे भौजी, उनके मोटका जिज्जी के देखा एकदम ऐसे बनी रहत ही धांसू जैसा, जैसे लागत है पूरा कोनो बुलडोजर। देखतिया शरीर देख के केहू कहे कि इनके जोड़वा लड़का भा रहे ने, आ दोनों गदेला देखा कितना सुंदर सुंदर रहा। इतना नीक तो लड़कने ना पता जौन है केहू के रहतेन। हाँ, सही कहतिया ललका भौजी। और अपन हाल चाल बतावा, कैसे रहू, कैसे तहार सबके दिन बीता? आज 5 साल होई गए, 5 साल पे देखत ही। आ ललका भौजी बड़ी दुबराई गऊ तू एकदम। का तबीयत तबीयत खराब रही का? एकदम जैसे लागत है तोहरे रांघन आवत है। ए नहीं, दखिनहा भौजी सुंदर लागत यहाँ, झारे बांधे फिट रहत ही यहू। हाँ ननद रानी, का बताई, तबीयत खराब रही, एन्हन बीचे उहे डेका डोरोलिन के डोजवा उहे लगवावत ही। आ तबीयतिया बहुत खराब हो गई, करिहैया से बहुत परेशान रही थी, का करी। लेकिन जौन है यही में मोटका जिज्जी के सौरू पड़ गए, इहो सब पार तीर कीन गए, यही में छठी बरही भय, यही सब में और जौन है दौड़ाहरी पड़ गए, यही सबसे और ना ध्यान दे पाए शरीर के, यही मारा ताकत के इंजेक्शन लगवावत ही, तनका ताकत ओकत आई जाए, तनका जौन है ठंडिया बीती जाए हमार, और का करी, ऐसे पार होता है हो। कबो फोनो नहीं करतू ननद रानी कि कबो फोनो कैला, बातो चीत कैला। बताओ, इतने दिन बाद जौन है, अब बिना फोन फाटक कैसे अचानक आई गऊ? का बताई भौजी, लड़कवन के पेपर चलत रहा, आ टिकटवा बुक केहे रहे, लेकिन हम कहे कि जौन है जब भौजी के डिलीवरिया रही, तो ऐसा ही पेपरवा जौन है लड़कवन के चालू होइगा, तो ना आए पाए, टिकटवा कैंसिल कराए दे। हम कहे चला बाद में जाब, तो अब छुट्टी है, लेकिन अबे बड़के लड़को के पेपरवा चलता है, हम कहे अब सब अपन पेपर वेपर दे, और 3 दिन के रास्ता सफर में ठंडी में कहाँ लेके आई लड़कन का, ई मारे हम कहे हम जात ही, हमार जो यहीं लाग रहा, हम कहे हमरे भौजी के लड़का पता ना कैसे होई है, यूं ही हमार मन लाग रहा, ई नाते हम कहे हम जात ही, तोरे सबका जब गर्मी छुट्टी उट्टी होए तो पठाऊ। का बा भौजी, हमार बोलत नाई है का भौजी, नाराज है का हमसे? नाई हो ननद रानी, नाराज होई के कहाँ जावे, जानती नहीं है नंदिस कहाँ रिसिया, नंदिस रिसियाने हमार बीते, ऐसन कोनो बात ही ना ना, बस इहे थोड़ के मलाल रहा कि आऊ ना, तोहरे बिना छठी बरही कुछ अच्छा ना लागत रहा है। लेकिन अब का करी, नहीं दखिनहा ललका मिल के पार करी ही, जौन गाँव के जौन बुआ रही ही चंपा, वही काजर ओजर लगाए दी ही, लेकिन तोहरे बिना सून भा रहा, कुछ अच्छा ना लागत रहा है। अब आई यह तो हमार मन कहत है कि न होए काजर ओजर लड़कवन के लगाए दे तू। तुहू एक बार बिना तोहरे देखत यह आज हम काजर लगाए ना है। हमका सवेरे पता चली ही, तार भैया बताएन कि आज जौन है बहिनी हमरे आवत यहाँ। हम कहे चला ठीक है, त रच के लड़कवन के तारू तेल ओल धइ दे तू, काजर ओजर लगाए दे तू। आ जौन है लड़कवन के हमरे तनका शुभ होइ जाते, बाकी तो सब कुछ भवे है, तनका अपने बुओ के हाथे के लाग जाए। इहे मलाल है और का करब हम, रिसियाए के रिसियान उसियान नाय है। चला बैठा पानी वानी पिया जानू। हाँ भौजी लगाऊ काहे ना, हम तो कजरवा लगौबे करबे। आ मिठाई ले आए है भौजी, पहले तोरे सब मिठाई खाए ले जा। दखिनहा भौजी तुहू खाए ला, ललका भौजी तुहू खाए ला। सूरत के मिठाई देखत यहाँ कितनी अच्छी रही। हम कहे भौजी हरे हमरे जौन है हियाँ मिठाई कहाँ पइहैं, ई नाते हम कहे लाओ ले चली। अब भौजी हरे हमरे जौन है हियाँ मिठाई खाए लेइहैं ना, हमका चिढ़ौबो करिहैं कि हमार नंदिया मिठो ना लेके आई। अरे मिठाइया तो खाबे करबे, चला पहले तू बैठा, तुमका कुछ गौनई उनई गाई जानू, पहले बैठा तू, गौनई उनई एक आध सुन ले तू, गौनई तो हुआँ सुने न होबू जौन है, कहाँ हुआँ सुनबू। चला कुछ हमरे सबके मुँहे सुनीला, सुपसाइत कह दी। और बाकी जौन है फिर आपन काजर ओजर जौन है संझा के लगाऊ, संझा के हियाँ लगाई जात है, जौन कुछ लाए हो आपन संझा के लगाए दिहू। आ संझा के तो हमरे सब चली जावे जौन है अपने घरे। अब आई है तो का गौनई उनई कुछ गाय दी, सुनी ला कुछ ना काबू माँ भौजी जौन है, दखिनहा भौजी तनका गनो ना सुनाई आपन। अब आई हो तू जौन है डिलीवरिया पे भौजी के अपने, त सोहर ओहर सुनतू त केतना नीक लागत। जीजी बहुत भीड़ केहे रही छठी बरही में, लेकिन का करे, चला कोनो बात ना ना भाई, तोहरो लड़कन का पेपर रहा, लड़कन का तो जरूरी रहबे करत है। चला फिर गौनई उनई सुना, बैठा नंदरानी। हाँ हो। दखिनहा सही कहती है, पहिले इनका नंदरानी गाय वाय दिया, कुछ धोए वोए दिया गौनई के माध्यम से, जौन कुछ ना लाए होइहैं तो शरमइहैं, जानियो। त जौन है, जौने संझक बढ़िया से आराम से काजल लगइहैं, तब तक तार भाइयो आई जइहैं, तो हमहू कुछ आपन जौन है जुहाए उहाए लेब भाई, कुछ हमहू खर्चा पानी करे के पड़े, ऐसे थोड़ो कजरवा लगइहैं, इनके भाइयो रहिहैं तब लगइहैं ना। अकेले अकेले भौजाई भाई इनसे कहाँ लड़े भाई, भौजाई रहिहैं दोनों जने बहिनी तो जौन है ना नंदी उंदी जीतब हुअत ना है। चला फिर शुरू करा हो ललका, पहले तुहिन शुरू करा, बहुत बढ़िया गावत हो तू। हाँ, हाँ जीजी, हम गावत हई। ननद मोरी आई गई लइके बधावा, ननद मोरी आई गई लइके बधावा, पहिला बधावा दुआरियन पे बाजा, पहिला बधावा दुआरन पे बाजा, बाबा के जिया होले साना, बेटी मोरी आई गई लइके बधावा, बेटी मोरी आई गई लइके बधावा, ननद मोरी आई गई लइके बधावा। अरे ललका भौजी, तू तो गाना भुलान ना है एक्को पुरान गाना, बहुत सुंदर गावती है। दखिनहा भौजी, तू पुरवावा हो। अरे हमरे ललका दखिनहा दोनों जनी बहुत गावती है जिया है, छठी बरई में एकदम लहराए दे रही, इनके यारी पौस में नाव बिकात है। ननद मोरी आई गई लइके बधावा, ननद मोरी आई गई लइके बधावा। दूसरा बधावा ओसारन में बाजा, दूसरा बधावा ओसारन में बाजा, अम्मा के जिया होले साना, बेटी मोरी आई गई लइके बधावा, बेटी मोरी आई गई लइके बधावा, ननद मोरी आई गई लइके बधावा, ननद मोरी आई गई लइके बधावा। ननद मोरी आई गई लइके बधावा, ननद मोरी आई गई लइके बधावा। तीसरा बधावा अंगनवा में बाजा, तीसरा बधावा अंगनवा में बाजा। भौजी के जिया जरी जाला, ननद मोरी आई गई लइके बधावा, ननद मोरी आई गई लइके बधावा। अच्छा, तोरे सब गाय लियो, हमरो एक ठो सुन लिया फिर। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। ये दादी का दुलारा, ये दादा का दुलारा है दोनों की आशीषों से, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। ये बुआ का दुलारा, ये फुफ्फा का दुलारा है दोनों की आशीषों से, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा, न जाने कब बड़ा होगा। अरे नंदरानी, तू तो लहराए दियो हो, लागत ई सूरत वाला गाना है। जब से सूरत चली गई तब से बहुत बदल गई, तोहार पहनावा ओढ़ावा, तोहार गाना बजाना। ना हियाँ तो वैसे रहू बहिनी, लावा क लोलिन, ना लागत है कि तुहार हियाँ अम्मा बाबू पढ़ाए ना रहिन, तू अनपढ़ रहू बहिनी, जैसे लागत एकदम पढ़ी लिखी लागत, बीए टॉप। यह मेर के लागे लागी हो नंदरानी, तुमका देख के केहू कह नाही सकत कि तू जौन है एडवांस नाय है। हाँ हो दखिनहा बहिनी, सही कहती है। नंदरानी के देख के तो लागत एकदम पूरा बहिनी एकदम फुल अप टू डेट होइ गई है। तो लगबे ना करत बहिनी कि जौन है पढ़ी लिखी ना। हमरे सब यही बहिनी गाँव गाँव में रह गए देहाती बुच्चा। का करबे करे हो, यह आए हो दखिनहा अपन अपन करम। मनसेधू नौकरिया चाकरिया पाई गई, शहर शहरौती निकल गई बहिनी, एडवांस होइ गई। चला हो ललका, अपने दखिनहा अपने घरे चला जाए। बेर हुअत है बहिनी, लड़कों भुखान होइहैं, गोरुओ बछरू चारा पानी दिए का है बहिनी, बूढ़ा हमार है ना, खेते के निकरी है, का जनी कब आवे बहिनी। चला दखिनहा चली हो ना, बड़ी बेर हुए। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आप लोगों को कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो ज़रूर कमेंट करके बताइएगा। और हमारे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी, तो प्लीज़ अपना प्यार और सपोर्ट ज़रूर दीजिए और इस चैनल को आगे बढ़ाइए और हमारे वीडियो को अपने नात और रिश्तेदार में ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दीजिए। तो चलिए, मैं मिलूँगी अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और सदा खुश रहें। और ऐसे ही कॉमेडी वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करके ही जाना। Okay, bye bye.